अरे भैया बहिनी लोग, अस खबर सुने ही जीव डेराइ गा है। चली भाग के कुछ एक निदान निकारी। हमहू अबहीं जल्दिन में अपने बेटवा के बियाह किहेन है, बहुरिया लायन है। अबहीं जब सुनेन, हम तो न्यूज समाचार देखित ना भैया बहिनी लोग, यूट्यूब पर सुन लेहन, यूट्यूब पर समाचार सुनेन, पता ना सही है कि गलत है भैया। एक ठू मेहरारू अपने मर्दे के लइ गए घुमावे, वहीं निपटाए दिहिस। घूमे जौन उ मून हनी काव कहा जात है, वही मा लइ गा रहा। अब तो मेहरारून के ऊपर कॉन्फिडेंस करइन लायक ना। अब जौन अंग्रेजी में होत होए, ओका समझ लेत जाए, हम का बताए देइत ओका। सबका बस यह तब से सुन सुन के बहुत डेरात ही। हाँ, हमहू आपन बियाह कइ के अपने बेटवा का लइके आए पतोहिया। हमार बेटवा 3 दिन बाद टिकट है ओकर फ्लाइट से। हम का बताई, अरे वह फ्लाइटवा, जहाजवा जौन कहा जात है, वह सब बात यह है। का बताई, हमरे बड़ा समझ में ना आवत है। आप बतइहैं, जाई जाई दौड़ के। अब बड़के बेटवा से तो डायरेक्ट कह ना पइबे, कल्लुआ हमार है, बहुत दिमाग लगावत है, वह कुछ सलूशन ढूंढे। चली देखी कल्लुआ से बात कइके, जियरा बहुत डेरान है। हाँ, देखा बहिनी भैया, जवन बात कहत होबे कि बड़की जिज्जी डेरपोक ही है, उहू हम तुहें अच्छे से बताइ देते, डेरपोक फेरपोक कुछु ना है ही, लेकिन कुल मिलाए के जवन बात ई है कि आपन औलाद के बात यह है, 25 साल तक पाला पोसा, ऐसे सौंप दे लइ जाती है, कटवा के फेंक दे जाती है। ऐसे अच्छा केहू के महतारी गोद काहे सुनी करे। चली देखी का बात यह है, बहुत घबरानी है भैया। कुछ ना कुछ सलूशन जरूर निकारे कल्लुआ हमार। एक ऐसी खबर सुनेन कि जीव दंग रह गया है, बहुत जीव डेरान है। का बताई भाई, सुने मा आइस एक औरत अपने पति का लइके गए हनीमून पर, हुआँ निपटाई दिहिस। अब एका सुने के बाद जीव डेरान तो बहुते बाय, लेकिन करी का, हम ई ना समझ पावत हई। बियाह ना करा तब्बो समाज वाले रंडुआ कह कह के निपटाई देत हैं। अब बियाह कइला तो मेहरारू निपटाई दे। अब अगर लव मैरिज कइला अपने मन के तो डरामे में भर उठा, और घरे वाले के मन के कइला तो भैया मोरे हनीमून पर निपटाई दे। अब ना समझ में आवता, बिना बियाह के ना रह सकत। घर वालन के मन के करा तब्बो ना गुजारा है, बहरे वालन के अपने मन के करा तब्बो ना। करे तो काव करे इंसान यार, हमरे समझ में ना आवत है। तुहिन भैया बाबू लोग कुछ उपाय हुए तो बतावा का करी, अब बिना बियाहे के रहव ना जा सकत। आप सब बतावें। कल्लुआ, ए कल्लुआ, अब इनका कवन मुसीबत फाट परी है, अब कुछ जरूर है ज्ञान बताइए। का होइगा अम्मा, काहे तू परेशान है? मने हम दुखी अही त तूहू दुखी रहबू, का बात है? अरे बेटवा कल्लू, कुछ ना कह सकित, काहे परेशान अही। एक ठो खबर ही सुनेन मोबाइली मा, वह सुन के जियरा डेरान है। अब सोचत ही का वैसा करी कि हमरे बेटवा के जीव बच जाए। वह जौन हनीमून पर मेहररुआ अपने मर्दवा का निपटाए दे रही, वही के बात करत यह का? अरे बेटवा कल्लू, तू जानत है वह खबर के बारे में? मने सही है, हम सोची ऐसे यूट्यूब पर देखावत है फर्जी में, लेकिन सही खबर या जब तुहू सुने यहाँ तो। जानित है अम्मा, लेकिन एक बात बताए रही थी मम्मी तोका, यह खबर के बाद ही कतई न कहू कि तोहार बियाह हम न करबे। बियाह तो हम करब, होए जौन देखा जाए। हमार चिंता कइके ई ना किहू कि तू हमार बियाह न करा। एस खबर देख देख, जब से तनी सयान भएन तब से बियाह करे सपना देखत रहेन। यह सपना हमार साकार होत है। जौन जौन खबर आवत है दिल का दहशत फैल जाती है। ऐसा कुछ ना, हम ऐसे चिंता मा ही, तो तू ज्यादा और चिंता ना दे हमका। भवानी कटऊ नहीं के हरामजदऊ, हमें तुहार चिंता नाई है, हमें चिंता है तो झिनकुआ का है, जेके बियाह कइके मेहरारू लाए ही और हनीमून पर पठवे का है, समझा? भवानी कटऊ, तोहार बियाहवा वहीं के करता है, अब करो चाहे उछिंद हो जाओ, हम नाई करता ही, समझा कि नाई? लेकिन चिंता ई है भैया कि तोहार भाभी आए हैं, अब कहूँ तोहार भाभी केहू का पटियाए बटियाए ना हुए, फिर मामला बिगड़ जाए हमरे लड़िकवा का। वह कहत रहा मेहरारू घुमावे ले जावे। ई तो बात सही कहत है अम्मा, हमार मामला तो अबहीं बहुत दूर के है, लेकिन भैया के तो ज्यादा ही दिक्कत है। काव करबू, कुछ दिमाग दौड़ावत यह कि नाय? अरे बेटवा, हमार तनिको दिमाग नाय काम करत है, हम का बताई, सोच सोच के परेशान ही रात दिन। माँ जी, ए माँ जी। अरे भगवान, सुन त ना लिहिस। का होइगा पतोह रानी? अरे माँ जी, आपको क्या बताऊं मैं, ये मेरा मोबाइल ना खराब हो गया है, इससे कहीं कॉल ही नहीं लग रही है, बनवा दोगी क्या इसको? अच्छा है, सुनिस ना जानो। क्या हुआ बेटा, क्या कह रही हो? अरे माँ जी, मेरा फोन ना खराब हो गया है, जरा सा दुकान पर बनवा दोगी क्या इसको? हाँ हाँ, बिल्कुल बेटा, बनवा दूंगी। जाओ, इसका चार्जर लेके आओ, मैं जाती हूँ बगल वाले दुकान पे बनवा लाऊंगी। क्या हो गया जान, तुम्हारे फोन को क्या हो गया? लाओ, मैं इसको अभी ठीक करा देता हूँ। अय्या मोरी माई, सब बंटाढार कराए और कुछ ना है। देखो ना डार्लिंग, मेरा फोन खराब हो गया है, कोई भी इसको ठीक नहीं करवा रहा है। माँ जी कह रही हैं अभी लेकर जाऊंगी, ले जाओ, ठीक करवा दो ना प्लीज। अच्छा चलो, कमरे में चलो, मैं तुम्हारा फोन लेके जाऊंगा, अपना भी फोन ले लूं और कुछ पैसे रख लूं, ठीक है? जितना कुछ हमार प्लानिंग रही, कुल खराब होइ गए, हम का बताई। कवन प्लानिंग किहे रहू बड़की अम्मा, काव खराब कइ देहे भैया? अरे बेटवा, इहे प्लानिंग किहे रहन है कि फोनवा लइ लेबे, लाइ के धइ लेबे, 2-3 दिन बनवाइन न लइ जाबे, और जैसे केके फोन आवत है, केके ना आवत, एकरे दोस्त यार अहाँ कि ना अहाँ, ई सब पता लगाए लेबे। ओकरे बाद एका देबे, एका कहि देबे कि भाई बनेगा है, बनवाए के लाइ के घर में धरे रहबे। अरे वाह मम्मी, तू तो बहुत अच्छी प्लानिंग बनाऊ, ये वाकई में काबिले तारीफ रही। लेकिन भैया आए के कुले चौपट कइ देहे, अब का करबू? अब का कह सकी थी, तोहरे भैया के अकिल नाई ना तनिको। ई लड़िका हमार पगलई पैदा भा हा। अब कुछ दिमाग लगाई, या तो ऐसे कही कि बेटा हो, तू जौन है ना, जाए के दुलहिन से फुसलिया फुसलिया पूछा, तोहरे कौनो बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड तो नाई है कि हमार बेटउआ घूमे जाए 2-3 दिना में तो ओका कहूँ कुछ कहीं डारे। हाँ मम्मी, यह बात यह है, लेकिन भैया का कौनो यह भरोसा नहीं ना कि भौजी से बताए दें, अम्मा ऐसे ऐसे बात कहत रही। ए सरबाउल है लड़कवा हमार, हम का बताए दे तोका, तनको एकरे समझ में ना आवत। मम्मी चुप रह, भैया आवत हैं। ठीक है, आवत है, अब्बे तुरंते हम बात कहि लेई थी। अम्मा, हम तनी बबुनी के फोनवा बनवाए आई अपने दुलहिन के। ऊ फोन लावा हम्मे दे, और जब हम बनवाए के देब तब ऊ फोन ओकरे लगे जाए। हम कुछ बात के लिए ऊ फोन ना बनवावे के हाँ करत रहन कि एक्के दिन में बन जाए, लेकिन तू बीच में टपक पड़ा आए के। ला हमें दे। अरे अम्मा, ई कैसी बात करती है? मने उ हियाँ रहे तो का फोन खराब हो, कुछ खराब हो, का बनवाए के न दीन जाए? हमहू मना नाय करत ही कि फोन बनवाए के न दे, लेकिन भैया हो, ऐसी ऐसी घटना घटत है जौने के कौनो भरोसा नाय न कि मेहररुए का कर डावे। अब वही खबर आई रही, एक मेहरारू अपने आदमी का लइगा शिलांग घुमावे हनीमून पा निपटाए दिहिस। तो ऐसे मेहररुअन से सावधान रहा। हम सोचत ही कि दुलहिनों का बहुत फोन ओन आवत है, तो लावा उ फोनवा अपने लगा रखे रही और फोनवा से पता लाग जाए कि का है मामला, के फोन करत है, के नाय करत। ई तो बहुत अच्छी बात बताऊ, सोनम रघुवंशी वाली बात करती है ना, कौनो बात ही ना है अम्मा, लेकिन हमार दुलहिनिया रिसियाए ना जाए एकरे बाद। रिसियइहें का? कहि दे उ दुकान वाला गा है, 3 दिना बाद आए और काल परौं में जाबे हुआँ शहर तो ले अउबे बनवाए के। 1-2 दिन लागे, बड़ी कौनो फाल्टी है। चला अम्मा, का तू कहत यह तो हम कहि देबे। नहीं बेटवा, कुछ न कुछ बात बनावे का पड़े, नहीं हम बिना जांच के तुका घूमे ना पठा सके। तो बेटवा हो, एक काम करा, जा, लावा ई फोन हमें दे दे और तू जा फुसलाए के पूछ ले। हे अम्मा, अब्बे हम फुसलाए के पूछी, वो रिसियाए जाए तब? रिसियाए जाए तो रिसियाए जाए, ओकरे रिसियावे खातिर हम तोहार जीव संतोष कर लेबे। नाही अम्मा, बात ई ना, रिसियाए के जाए, फिर कौनो दिक्कत करे तो का होए? का दिक्कत करे? जब केहू ना होए तो ना दिक्कत करे, केहू होए तो दिक्कत करे। अब मानि ला केहू ओकरे निकरि गा अहै, तब का करबे? तो कुछु नाई करे के बेटवा, चुप्पे नैहरे जब जाए पठाई के, और फिर लावे का नाई है, फिर बातचीत कई के मामला खतम करा जाए। हम तोहार जीव ना संतोष कर पउबे। या तो जा पहिले पता लगाए ला कि केहू है तो नाई। अच्छा, ठीक है अम्मा। आज मेरे बाबू सोना मेरा फोन बनवाने ले गए हैं। मुझे अर्जेंट दोस्त को कॉल करनी थी, क्या करूं, खराब है। देखो, कहे तो हैं जल्दी बनवा दूंगा, बनवा के लाते भी हैं कि नहीं। अरे, आप इतनी जल्दी आ गए, बन गया क्या मेरा फोन? देखी बहिनी, सुनी का हमार बेटउआ बतावत है, बहुत पागल बेटवा है हमार। नहीं, अभी नहीं बना पाया। अरे, मुझे एक अर्जेंट कॉल करनी थी और आप भी ना बनवाने नहीं ले गए। जैसे आपके घर वाले कह रहे थे कि लाओ दे दो, हम बनवा के ला के दे देंगे। मुझे अपने दोस्त को अर्जेंट कॉल करनी थी, इसलिए मैं परेशान थी। एक बात पूछनी थी, कहो तो पूछ लूं? अब अगर तुम्हें फोन ज्यादा अर्जेंट करना है तो मेरे फोन से कर लो स्पीकर पे, मैं भी सुन लूंगा। आपके फोन से नहीं, मैं अपने ही फोन से करूंगी। लेकिन आप मेरा फोन बनवा क्यों नहीं रहे हैं? और इसका मतलब तो आप शक कर रहे हैं कि मैं आपके फोन से बात करूं तो वो भी स्पीकर पे करूं, क्यों? देखो, आप नाराज ना हो हमारी डार्लिंग, हम एक बात बताएं, हम ना डर गए हैं जब से राजा रघुवंशी, सोनम रघुवंशी वाली कहानी तो पता ही है आपको कि हनीमून पे गए और ऐसे ऐसे हो गया, तो हम लोग डर गए हैं, बस यही इतना समझो। तो हम तुमसे पूछ रहे हैं कि तुम्हारे पास कोई है तो नहीं? चला, मरी काटा, कौनो मेर कहिस तब आपन बात। मेहरारू से इतना डरपोकना है कि पूछा ना। अरे जान, ऐसी कैसी बात कर रहे हो? अगर होगा तो क्या करोगे? होगा मतलब? मैं समझा नहीं। मान लो कि अगर मैं कह दूं कि मेरे बॉयफ्रेंड है तो क्या करोगे? मैं क्या कर सकता हूँ? तुमको हनीमून पे नहीं ले जाऊंगा बस। तुम वाकई में बड़े भोले हो। वैसे तो मेरा कोई बॉयफ्रेंड नहीं है, लेकिन मुझे अच्छे से पता है कि तुम कितने भोले हो। तुम्हें ये बात किसने चेताई? अरे या मोरी मैया, पठाए रहन है कि हमार बेटउआ फुसिलाए के पूछे। ई मेहररुआ खुदे फुसिलाए दिहिस। ई उल्लू कौनो काम का नाई बाय पूत हमार। अभी तुम फिर नाराज होने लगोगी। नाराज मत होना उसका नाम सुनकर, और ना जाके कहना। देखो, मैं तुम्हें अपना मानता हूँ ना। अरे नहीं नहीं जानू, हम नाराज नहीं हो रहे हैं। इसको तो हमारी अम्मा कह रही थी, न्यूज देखकर डरी हुई हैं, तो उनकी भी डर ठीक ही है, क्योंकि माँ है वो। अच्छा, तो सासू अम्मा इसीलिए टाल मटोल कर रही थी। मेरा पति बहुत भोला है, निकलवा ली ना मैंने बात। अरे या मोरी माई, तो उगिली दिहिस, कुल आग लगवाए दिहिस घरा मा। चली भागी हियाँ से, नाय पतोहिया हमार हमरे बंटाढार कइ दे। लेकिन मैं इसको एहसास नहीं होने दूंगी कि मैं तेरी माँ से गुस्सा हो रही हूँ। अभी देखो इसको मैं प्यार से कैसे पलझाती हूँ। अरे जानू, मम्मी जी को समझा दो कि मैं ऐसी वैसी लड़की नहीं हूँ। अरे एक बार शादी कर लिया है तो क्या बार बार करूँगी? एक को तो मैं झेल नहीं पा रही हूँ, क्या करूँगी 75 ठो? अरे जानू, तुम बहुत अच्छी हो, बस मैं तुम्हारा मोबाइल बनवा के आया। तुम भी बहुत अच्छे हो जो मेरा इतना ख्याल रखते हो। सही बात है बहनों, इसमें कोई गलत बात नहीं कही है मेरे पति ने। हर किसी को शक होता है। कोई अपना 25 साल का पैदा किया लाडला पाला पोसा लड़का सौंप दे और उसके बाद कोई मरवा दे, अच्छा काम नहीं है। तो हर माँ बाप को इस समय डर हो गया है। इनकी बातें सही हैं। आपको वीडियो कैसा लगा, कमेंट में बताना।